तिकोनवा, हम कहेन कि चली जाई देखी लहसुनवा, मुन्नुआ के देहे ना खेतवा बोआवे का। और हम निक्के दहिया बोएन, अत्ते ताड़ी भय। और देखत बाटो भैया, मुन्नुआ के दिहन ना बैठावे का। ए, पता नहीं कौन हीरा जलाई डार दीस। अमवा के छाहवा है, अत्ता अत्ता देखत बाटो कितना बड़ा बड़ी भय है। का बतावा, जौन जेकरे भाग में रहत तौन तेका मिलही रहत है, लेकिन का बतावे, निक्का खरिया डार के हम कुछ नहीं पाएन। देखत बाटो ये का, का कहे? ए मुत्तनवा, मुत्तनवा। ये भैया केहू घर में और नहीं पाए रहती, बस हमें पाए रही है, मुत्तनवा, मुत्तनवा धइके रटे रहा थी। का बात होता जी, रुकबू त हम सुनित रही बा। तोय हजार खा ले जाए। मने तही बैठ के राज करबो। अब तक हम बतुआत रहन तब ना आई। जैसे सुनी सब भैया गौरावे लागो तो रामो राम दिखाई ना पाई है। अब भतार काटो ये तुरंते दिखाई पड़ी ना। देखो ढेर न बोलो ना, ये बे जौन नहीं तौन हो जाई। तू कहाँ आई गई? तू कहाँ आई गई, हाँ? माई से हमार होत रहा ना। अच्छा जाओ यहाँ से जाओ, नहीं पर तोहरे दू जने में हो जाए कुछ। आज मुत्ताने तो सही बात किहो है। इन्हें पठाई दो तो आज इनके हम जौन है जौन है तौन पे हम करावे इनके। माई रे, ते का मारे लागे उम्मन, हाँ? अच्छा चलो यहाँ से चलो, 10 दिन से हमार कपड़ा धरा है, नाई का दिलाओ धो दी है, बकैती करे बस चली आवत ही। तिनका भर काना में भड़क पड़ी जाए इनके, बस। दहिजरू पूत माई वाला बहुत करत हो। हम जाए थे मुन्नुआ कम्मा के लगे, थोड़ा काम बा। हमहू जाइत बा। ये अच्छा सुनो तो 2 मिनट, हमार खुरपा अभी पकड़ा दो तो जाए कहूँ। खुरपा का करबू? लहसुनवा तो खोद भाई हूँ, मुन्नो के लहसुनवा पड़ा भाई। ई नाई कहीं लाओ जाई, हमहू खोद लाई, मन खरपतवार पड़ा जात बाय। दहिजरू पूत तुझे कोनो मतलब है? एको गुण करैया नाई बाटू घर भर मिलके। अब कता दिन रही तो पता है मान के, खुद खराब बाटे निरावे मुन्नुआ, है दे दे बैठा ली ना बस। अगर मुन्नुआ सुन पाए ना। मैं हमार खेतवा हो, किनके खेतवा का बनी है भाई? और सबसे ज्यादा तू कमीना बाटू घर में हमारी। हाँ, तू सबके लूटा, हम नाई लूटी तो हम कमीना है ना? अच्छा, दहिजरू पूत, इसे चला जाओ, चला जाओ इसे सीधे अब। हम ही चला जाए, दहिजरू पूत, तू हीरो भन्ना कब्बे रात कही तो भाई। घर वाले यह करई हैं तो कहिया हमार लड़का बिगड़ा जात बाय। अच्छा भैया लोग, हम चलित अपने घरे, मिलब अगले एपिसोड में।